बिटिया, हम सही सही रेट लगाएन, 20 रुपया दर्जन सब केहू बिकी रही। ए काका, लगावे के लगाए लिया सही सही रेट, 20 रुपया दर्जन, 10-10 रुपया दर्जन त पूरे जौन है मार्केट मा है, बजारे मा है सब कहूँ। तुमहिन जैसे हमहिन पंचे लूटे का मिले न है। चला होइहैं कौनो नहीं, काका का परता नहीं लागत त कौनो बात ही नहीं, एक ही एक दर्जन लई लीन जाए, का बतावा जाए। नहीं रहा दिया बड़की जिज्जी लिए खाती नहीं। हाँ नहीं त मंगाई लीन जाए बजारी मा से। उ त हमरे पंचन के मनसवा बजारी गए नहीं, नहीं हम पंचे खुदई मंगाई लई थे, तनी चिरौरी बिनती कराइन का ना परता ही, हाँ, नहीं त आजकल बताओ भला माटी के दिया आसमान छुई रहे जैसे सोना चांदी। अरे बिटिया, बनावे में मेहनत लागत है, आजकल माटी नहीं मिलत दियन के, बड़ा माटी बनावे में मेहनत लागत है, सब चीज में खर्चा बढ़िया है, लकड़ी जौन ऊज करी जाती उनमें खर्चा बढ़े, हर चीज में तो खर्चा बढ़े, तो दिया महंगी होबे करी है। का आय काका ब्याचा थी? आय का ब्याचा थी छोटका? यहाँ दिया ही ब्याचा थी। तुम देख नहीं लिए तू 20 रुपया दर्जन केतना महंग दिया दिया थी। ई कौनो लाग के दिया है फुटपाथ पर ब्याचे वाले दिया? अरे कौनो कलरफुल लौती, रंगे चुने लौती, डिजाइनर लौती, ई दिया को लई? अरे हम तो ऑनलाइन आधी मंगाए ना, आधी जौन है हाई स्टैंडर्ड मार्केट से मंगाउबाई। बच्ची लिया कोई लई लिया, दियन के बेइज्जती नहीं करी जात दियालिन मइहाँ, चाहे जौन है कि रंगी चुनी दिया और चाहे जौन है कि ई वाली दिया, दिया तो दिया ही होती है, पूजा पाठ तो हर दियन से होई जात है। अरे काका जी, लागत हमका हल्के में लई लिहा है। हम कौनो गरीब गुरबा घरन के जौन है कि पतवाह ना आइन, तौन जौन है कि मोल भाव करबै। हमका लिए कोई तो यूं यूं चुटकी बजाए के हम लई लियाबै, लेकिन हमका ई चाहबै न करी, हमका डिजाइनर चाहिए। डिजाइनर तुम्हरे लगे हुए तो देखाओ। देख लिया बड़कई जीजी, हमहिन पंचन का सुनाए रही। का करे के भैया, उनके लगे पैसा, उनका मनई सरकारी नौकरी वाला है, हमरे पंचन के लगे इतना पैसा कहाँ तो डिजाइनर दिया बत्ती खरीदी पाउबै। ए बच्ची, हमरे लगे यही दिया है, दूसर दिया विया नहीं ना, लिए खोए लई लिया, नहीं तो फिर हम चली। जाओ काका जाओ, इन्हें पचक दई दिया। हमरी जौन एक जनी जेठानी है, एक जनी मझली जेठानी, नहीं दुई जनन का दई दिए, नहीं दुई जनन के लाग के दिया है यही है। वहू मइहाँ इनका जौन महंगी लागत है, अपन थोड़ा बहुत सस्ते दाम लगा के इनका दई दिया इनके हिसाब से, हमरे स्टैंडर्ड के हिसाब से दिया नहीं ना है। हे छोटका, ये ऐसे सुना तो जरा, तुम आखिर कहवा का चाहत हो, हैं? हमहिन पंचन का सुनाओ तो, ये तनी गरीबी नहीं आई हमरे पंचन के जौन पूजा पाठ खातिर दिया बत्ती ना खरीदी पाउबै। काहे का तुम्हरे चिटिक्का लागत है? आ जब खरीदी पाइए तो काहे मोल भाव करन जुटी है दुई जनी? खरीदी नहीं ले तू, हमारी बराबरी करी है भाई, हमारी काहे बराबरी करी पाई है? हैं? हमार मनसवा बा देखे सोने का नौलखा हार लइके आई दियालिन मइहाँ, अबे जौन है कि कम से कम 15,000 का साड़ी लइके आई बनारसी त पहिरब। हमरी तर की दिवाली तुम मनाए पाई हम, हैं? अबहिन देखेउ, जौन है कि हाई स्टैंडर्ड क्लास वाली जौन है कि हमरे घर में सजावट ही होई, सजावे वाले मनई बाहर से बोलाए हैं ना, हमरी बराबरी करी हम। अरे हम वीआईपी मनई हन, वीआईपी। हमरी बराबरी करे हमरी जेठनिया चली हैं। हमरे दुआरे कौनो चीज बिकाए आवा करे तो ना आवा करे हमरे दुआरे, ठीक है? इतने तुमका जौन है दिक्कत ही है तो। देख लिया बड़कई जीजी कहीं भी सुनाए के ताना बाना चली गई है। चला वहीं छाड़व जाए दियो, का करे कहीं है। जई के जस सोच। आ तो मन करत रहा आज इनकी हम दियालिन जगाए दई। हमरे दुआरे का जनी के इनका बोलाई सी। चला होइहैं छाड़ो बच्ची, हमहू जाई जा दिया लइके अबै। रोटी दाना बनावे का परा, लइका हमारी अनाथ होइहैं। लइ लिया बड़की जिज्जी तुमहू, हमहू लइ ले अपने घर खातिन दिया। चलो काका एक एक दर्जन दइन दिया, फिर का बताई। हे जी सुनती हौ, कही तरह जौन जौन सामान लावै क होई, जौन बची खुची रहि गई सब लइ आओ और लिस्ट बनाइ लियो अच्छे से, पेन कागज लइके बैठी जाओ, नहीं तो का है ना भूल जइहो काल दियाली है। का का लावे का? दिया बत्ती लावे का है, मिठाई सिठाई लावे का है, अउ का लावे का है? ई कैसी बात करत, थोड़ा सोच समझ के बोला करो। एक सरकारी नौकरी वाले के हम बीबी आहिन। तो का भवा? हमार घर ऐसा लड़ियन से सजे का चाहिए ना कि पूरे गांव मइहाँ, टोला मोहल्ला मइहाँ, आरी पड़ोस मइहाँ कहू का ना सजे। इतना बड़ा घर दुआर बनवाया है, इतना पक्का, चार पहिया गाड़ी हमरे दुआरे खड़ी है, हैं? तो तिनी के वही हिसाबन से सजावा बजावा जाई, वही हिसाबन से हमार दियाली मनाई जाई है, हैं? हमार हाई स्टैंडर्ड क्लास है, वीआईपी मनई हम हैं, सबकी तरह हमका थोड़े मनावे का है। अरे यार, दियालिन त वहीं पूजा पाठ कइ लियो, जौन है कि भगवान के श्रद्धा से मिठाई सिठाई अपन जैका दिए को एक दूसरे का दइ दियो, पर पकवान बनाइ लियो, उमा का हुआ देखावे कइहाँ, थोड़ा बहुत अपन घर दुआर फूलन से सजाइ लियो, जौन नीक लागत है। और घर महकत है, घर एक मंदिर लागे लागत दियालिन के दिन, तब वहीं माँ लक्ष्मी देवी जौन है कि प्रवेश करती फूलन से सजाओ तो। देख लिया तो हमरे मनई का देख नहीं लिया तो, ई त बतावा, तरीज के बात करत है, सरकारी नौकरी वाला मनई जानिन नहीं पारत है। बतावा त भला, बतावा त फूलन से घर सजाई लिया, मने फूलन से घर सजाउबा? अरे चमचम चमचम लड़ियां जौन करती हैं रंग बिरंगी, उसे आजकल घर सजावा जात, वीआईपी मनइन का सजात कि फूलन से घर सजात है? हाँ, माँ लक्ष्मी तो वैसे हमरे घर में पधार चुकी पहिले से, जब से सरकारी नौकरी तुम्हारी लागे, आज से थोड़े हैं। बात समझे कोशिश करो यार, हम मानित कि हमरे सरकारी नौकरी है, रुपया पैसा है। अरे यहाँ रुपया पैसन के मिठाई ला के थोड़ा गरीबन का दान कर दियो, बड़की भौजी खिया, मंझली भौजी खिया मिठाई उठाई दे दियो, जौन है कि और दो चार टोला मोहल्ला में यहाँ डेब्बा ले दे दियो, तिनी का भला होई जाई, पटाखा वटाखा तिनी के ला के लड़िकन का यहाँ गरीबन का दान कर दियो। तुम्हारी ना एकदम भिखारिन वाली सोच है। बतावा भला, हम दान दिए जाई सबके घरन घरन। आ काहे का दान दई, जेठनिया कहिया, मंझिलाऊ का काहे दान दई, जौन है कि बड़का कहिया, काहे कहिया बड़की जिज्जी उनका दान दई? सबके लगे जौन जैसा है थोड़ बहुत अपन मनावत जाए, हम काहे के केहू का दई? अरे हमरे भगवान सरकारी नौकरी दिए तो एका मतलब थोड़े है कि हम सबका बांटत है फ्री। जा लंबी लिस्ट बना, लइके आ सामान, हम बताए दइत। आ सुनो, दियाली त स्टैंडर्ड वाली लइके आ, वीआईपी वाली, जौनन मइहाँ गुलाब उलाब बने रहत है, कमल अमल बने रहत है, वही वाली दियाली हमका चाहिए। आ कम से कम 8-10 हजार के जौन है घर सजी फूलन का, नहीं, वो जौन चमचम चमचम करत लड़िन के यार घर सजी। आ एक बात और सुनो, नौलखा हार हमका खातिन चाही, 15 हजार वाली साड़ी हमका खातिन चाही। का मुंह बगाड़े खड़े हो? पैसा रुपयन के कौनो कमी नहीं ना अपने पंचन के। 60-70 हजार तुम्हार तनख्वाह है, ठीक है, लाए के दिए जाओ। दो तीन तनख्वाह खर्चा हो जाई है तो का हो जाई? कुछ ज्यादा ही नहीं तोर डिमांड है? ज्यादा नहीं, नहीं तो कम ही है। हमका सबसे अच्छी दियाली मनावे, पूरे गांव भर में देखावे के कि फलाने के पतोह सबसे अच्छी दियाली मनाइस, सबसे महंग महंग कपड़ा पहनी, सबसे महंग गहना जेवर, सबसे महंग पटाखा, सबसे महंग घर ही के सजा हवे। हाँ, हम बताए दई, हमार बेइज्जती ना हुए का चाही। ये देखावा एखावा ना करे के चाही, दियाली आही पूजा पाठ करे के चाही कि देखावा खातिर दियाली मनाई जाती? तुम हमका ना समझाओ, का करे के चाही, का ना करे के चाही, हमका सब समझ में आवत है। अब अम्मा कहिया बोले कि नहीं कि दियाली में यहाँ खाना पीना इधर खाए लिया है, हरदम हरदम बड़किन भौजी पूछती हैं, आय? कब अम्मा कहिया बोलाए के खवाए पियाए दीन कर। दियाली आए, इतना बड़ा त्योहार आए, अम्मा से कही दीस कि ऐसे चली आई हैं, खइहैं पीहैं। खाना हम बनौबे नहीं करब तो का खइहैं पीहैं? हम तो ऑर्डर करके खाना मंगौबे, ऑर्डर करके मंगौबे तो भी बाहर का होटल पर का खाती नहीं ना। तुमसे तो हम हार ही गए आज, हम जाई जाए। बतावा त भला, अब पता नहीं का का लइके आवे, का का लइके ना आवे। अब की ऐसी दियाली मनौबे कि पूरा गांव भर द्याखत रह जाई, हमार घर ऐसा सजवौबे। ए का जनी का करत पतवैया हमारी भला, दियाली वाली खरीदिस कि नहीं खरीदिस? हाँ भैया बाबू होरी, एक साल बाद दियाली अउती, बड़ा इंतजार रहत, बड़ा बेसब्री से ये त्योहार है कहीं। यही दिन तो हमरे प्रभु श्री राम लौटे रहा अयोध्या। हमारी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी, मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। का करी भैया बाबू लोग, अब बुढ़ापी का शरीर नहीं तो हमार तो अयोध्या में जाके दियाली मनावे का मन करत कि प्रभु श्री राम के सामने साक्षात जाए के दीपक जलाई जाए। लेकिन का करी, अब बुढ़ापी का शरीर है, चले तो नहीं पाइत कि हम अकेले चली जाई भला ट्रेन से। सासू अम्मा, कहाँ जाए के प्लान बनत है? का करी रे बड़की, अयोध्या का कही तरह, लेकिन अब कहाँ हमसे चले सपरत है। फिकर न करो सासू अम्मा, अब बस दियाली बीत जाए तो तुमका हम घुमाए लउबे जरूर अयोध्या मैया। कहा तो बहुत दिन से लेके चौड़ी बनाए न दाली की, खाए लियो। अरे अबहिं ने बनाए लिहे रे पतोहिया। आ सासू अम्मा का करी, आज दियाली आही, सबेरन से बनाओ, खाओ, खुशी मनाओ, और का करई ने कहा है, संझा तक अपन पूजा पाठ करा जाई। बात तो सही कहा तरे बड़की, दियाली वाली खरीदे कि नहीं खरीदे, लड़िकवा कहाँ है? अम्मा, अम्मा। अरे का भवा हमारी बच्ची के, बिटिया, का भवा, काहे रोवतू है? ए अम्मा, टुनटुन हमका मारे ने, आ चाचा पटक्का लाए, हमका नहीं दीनी, टुनटुन अकेले पटक्का खेलते हैं, अम्मा हमका पटक्का चाहिए। बता, बता भला, बता, त्योहारे के दिन मारे के ना चाही लड़िका तो और, आ बता हमारे छोटके देवरा वही जग पा अपने लड़िकन का पटाखा लाए के दई दीनी। हमारे बिटिया को दई देती तो का होई जात है। बड़े मुश्किल में तो हम दियाली खरीदा है, थोड़ बहुत पैसा रहे तो हम कचौड़ी का पकौड़िन का बनावे का सामान लाए आवा है। अब हम पटक्का लावे का पैसा कहाँ से लाई दादा? जौन पैसा धरे उठाए रहे सब खर्चा कइ दीना है। और आजकल पटक्का बड़े महंगे मिलत ही। चुपा रहा बच्ची, अच्छा अम्मा तुम्हार देवा दिया है, देवा दीस रहा पतवैया बिटिया का। अब हम सासू अम्मा से का बताई, जौन पैसा रहे खाए पिए का तैयारी में लगाए दीना, दियाली ले आवा है, पैसा नहीं बचे। अम्मा, हमका पटाखा चाहिए, हम नहीं जानी था, हम नहीं जानी था, हम ना रहबे घर में, हम जाए रहे ना, हम जाए रहे छोटके चाचा से मांगे, हाँ। अरे बिटिया, रुक त सही, रुक ना। नाहीं, हम चाची घरे जाए रहे ना। अरे दादा, ऐसा ना हुआ, छोटकी कुछ कहि दिए, हमें बिटिया कहिया भगाए दिए दादा। ऊका स्वभाव तो हमका वैसे नहीं पसंद है। ऊ कुछ भी बोल दिया, लड़िकन बच्चन कहिया चारी बातें सुनाई दियात है। हमका इके पाछे पाछे भागे के परी। बिटिया रे, अरे रुको ना। ये बतावा भला, ये हमारे पतवैया, अरे दियाली लइ लीस रहे, पटक्का लइ लिया तो लड़िकन कहिया ना बनौते खाना पीना, इतना तैयारी जरूरी रहा है, लड़िकन का शौक रहत है। अरे भैया, तनिक निकी तन से लगाए, हाँ, गिर गराए ना जाए, अच्छे से बांध दिहो। ठीक है मैडम, आप टेंशन ना लियो, आखिर पैसा लिहन तो तुम्हार घर अच्छे से सजउबे, टेंशन काहे ले रही हो? आय, सबसे हाई स्टैंडर्ड क्लास वाले हम लोग आहिन सजावे वाले हैं। हाँ, वीआईपी का घर सजाइत है, कौनो ऐरा गैरन का घर नहीं सजाइत है। बाबू, ए टुनटुन, अच्छे से जला थोड़ा दूरी पछारी के मिर्ची है, अनार बम, नहीं तो जर जाइए। चिनगी देखो कहाँ तक का उड़ती हैं। देखो तुम्हारे पापा कितने महंगी महंगी लाए हैं बढ़िया पटाखा। टुनटुन भैया, ए टुनटुन भैया, हम आओ जलाउबे पटाखा। ई कहाँ से आए गई नानी, अपने महतारी बाप से पटाखा मांगा? हमार लड़िका इतना वीवीआईपी पटाखा जलाई रहा, तुमका पता है नानी कै रुपया के एक पटाखा है? हैं? 500-500 रुपया के एक एक पटाखा है, तो तुमका केउ दे दई? चाचा से मांगब। का चाचा से मांगी है? भाग जा अपने दुआरे चुप्पे, चाचा से मांगी है। चाचा से फुसलावे के ज्यादा जरूरत ही नहीं, ठीक है? हमार घर दुआर सजी रहा, हियाँ आवे के जरूरत नहीं, लिपि लिपि रे। हाँ नहीं, तब नजर पहिले टोना लगाई दिया है। अब पटाखा वटाखा एक्को ना मिली है, जा यहाँ से। टुनटुन बच्चा, तुम एक पटाखा दिया ना, इतना महंग महंग पटाखा हमार मनई लेके आए, तौन हमार लड़िका खातिन, तौन इनका नानी का दे दिए। जा अपने बाप से महतारी से मांगो जाए। चाची, एक ठाई दे दिया पटाखा, हमहू जलउबे। टुनटुन भैया, दे दिया। हम कह दी ना एक बार, सुनाई नहीं परत का, समझ में नहीं आवत है? आय कि त्योहारे के दिन प्रसाद पवैया है, बहन मार दिया झापड़ आपड़, नहीं चली जा अपने महतारी बाप के लगे। हे भगवान, छोटकी के तिनको दया मया लइकनौ के नहीं ना। बिटिया रे, ए बिटिया सेजल, आ हमरे पास आओ, हमें लगे आवो। देखी त धाने गेहूं बेच के चाहे दई, लेवाए दई, छोटे सस्ते मध्य टिक्की विक्की पटाके। नाहीं अम्मा, तुम ए बीत के पटाखा ना देवैया हमका, हम ना जाबे तुम्हरे लगे, हमका टुनटुन भैया की तरह पटाखा चाहिए। बिटिया, अच्छा चलो हम तुमका देवाए दई था ना, चलो बच्चा, चलो देखा उ महाराज की दुकान में यहाँ पटाखा मिलत ही है, चलो एक टोकनी में यहाँ जौन है कि लई लई चले गेहूं बेच के तुमका देवाए दई। गेहूं बेच के लियाबे करियो, कौन तुम्हरे रुपया जुरे जो ही है, तौन पटाखा लाई दिया है। हमरे लड़िकन की तरह तुम्हरे पटाखा जुरी जो ही है। इतना वीआईपी, इतना महंग पटाखा हमार लड़िका जलाए रहा, दगाए रहा। अब चली आई मुंह उठाए के मांगे खातिर। जा अपने बिटिया कहिया पटाखा फुटूकी देवाई दिया, हमरे दुआरे आवे के जरूरत नहीं बार बार, हमार घर दुआर सजत है। इतना घमंड न करे के चाहिए अमीरी पइहाँ। अरे इतना भगवान इनके दिहे लिहे सरकारी नौकरी, इनके चार पहिया गाड़ी, पैसा कौड़ी, इनके घर दुआर इनके पक्का बना है। आई दियाली आही, थोड़ा बहुत लड़िकन का अपन जौन है कि दई दिए के चाही। अपन हम पंचे गरीब हन, त हमें पंचन के लड़िकन का यहाँ थोड़ा बहुत दई दिए के चाही, सहयोग कर दिए के चाही। चलो बिटिया, हम अच्छा देवाई चला पटाखा, आओ। चला अम्मा। टुनटुन भैया बड़े गंदे, चाची गंदी है। ई बीत ना बोला बिटिया, ई बीत नहीं बोला जा, चाची आही बड़ी हवे ना तुमसे, टुनटुन भैया बड़े हैं, ई बीत नहीं बोला जात है। चल हम अपनी बिटिया का पटाखा देवाई चले। चली अउती मुँह उठाए के, बड़ा संस्कार सिखाई है। अरे पैसा कौड़ी हुआ त संस्कार अदब सबई होई जात है। भैया चाह बनाए लाई, कॉफी बनाए लाई, थकी गए भैया लड़ी लगावत लगावत। मैडम जी, कॉफी बनाए ला त और बढ़िया है। चलो भैया, आप लगा, हम देखबे कॉफी बनाए के लइके आई। हमरे पैसा कौड़िन के कौनो कमी थोड़े भैया। हाँ, मिठाई सिठाई त हमरे फ्रिज में गांजी रहा था भैया। अबे देखा, कॉफी के साथे तुमका रसमलाई लइके आई थे खाए खातिर। अरे वाह, यही बीत का घर त हमका पहली बार मिला है, जौन पूछ पूछ खवावत है। एक बात पूछी मैडम जी, बुरा न माने, आपके पति देव का करत ही, हस्बैंड मने? अरे भैया, हमरे जौन हस्बैंड है, ऊ रेलवे में यहाँ सरकारी नौकरी है। अच्छा, अच्छा, तबै तो इतना अच्छा घर दुआर बना है तुम्हार, चार पहिया गाड़ी तुम्हरे दुआरे खड़ी है। आई, जौन है कि ई आई रहे जौन तुम्हारी जेठानी आही। हाँ भैया, गरीब गुरबा जेठानी आई, हमरे मनसवा क सरकारी नौकरी रही तो हम वीआईपी लोग हैं ना। अरे भैया, तुमहूँ पंचायती करत दुनिया भर के, चला हम काफी बनाए के लाइत है। बड़ी गजब के महरीवा है। अरे वाह, हमरी दोनों पतोहिया मिलके कितनी नीक रंगोली बनाइनी। अच्छी बनी ना सासू अम्मा? हम कहा रंगोली अंगोली बनाए दे, घर वर सजाए लीन जाए फूलन से, फिर एक बाद ही पूजा पाठ करा जाए। थोड़ा सा मंझली जौन जौन कमी रहि गई, और जौन है सुधार लीन जाए। सही कहे बड़की जिज्जी, बड़ी नीक रंगोली, तब्बे तो हम चली आवा तुम्हरे लगे। हम कहा दुई जनी मिलके बनाए लीन जाई, हम तुम्हरे घरे बनवाए दिया, तुम हमरे घरे बनवाए दियो। भैया छोटकी के दुआरे देखेन भैया, रेडीमेड वाली रंगोली लाग है, हमारी चमचम चमचम घर सजाए हैं। हाँ देखेन, हमारी बिटिया गई है रहे तउन पटाखा दइ दिए तउन ऐसका जौन है कि वही का डांटी धमकी भागे आवा लइके, हम वहाँ 5-5 रुपया वाली टिक्की वहाँ जौन है देवाए दीना है। न जावा कर वही के दुआरे, वही के अपने रुपया पे यहाँ बड़ा रोब है, बड़ा घमंड है। आज त्योहार है, भला एक बार नहीं कही कि सासू अम्मा हमरे लगे चलो खाओ पिया चले रहा चले। अरे रोज तो साल के 12 मास हम रहते हैं बड़की कइती, कहीं त्योहारे ना वहाँ नहीं पूछा था कि भला चलो रहा चले। वही का अपने पैसा कुछ ज्यादा ही घमंड है। काव करे का सासू अम्मा, दियाली आही ना बोलो, हम कुछ नहीं बोलेन, चुप्पे हम अपनी बिटिया का लइके चली आवा है। राम घरे आए दीप जलाओ, राम घरे आए दीप जलाओ, दीप जलाओ हाँ खुशियाँ मनाओ, दीप जलाओ हाँ खुशियाँ मनाओ, राम घरे आए दीप जलाओ। सुंदर छवि हो मनोहर मूरत, सुंदर छवि हो मनोहर मूरत, मन हर्षावे प्रभु जी की सूरत, मन हर्षावे प्रभु जी की सूरत। सुंदर छवि हो मनोरथ मूरत, मन हर्षावे राम जी की सूरत। अवध मुस्काए दीप जलाओ, राम घरे आए दीप जलाओ, दिवाली मनाओ दीप जलाओ, दिवाली मनाओ दीप जलाओ, राम घरे आए दीप जलाओ। राह म फूल बिछावे रे माली, अवधपुरी की शोभा है न्यारी, अवधपुरी की शोभा है न्यारी। राह में फूल बिछावे रे माली, अवधपुरी की शोभा है न्यारी। नयन सुख पायो दीप जलाओ, राम घरे आए दीप जलाओ, दिवाली मनाओ दीप जलाओ, दिवाली मनाओ दीप जलाओ, राम घरे आए दीप जलाओ, राम घरे आए दीप जलाओ। अरे वाह पतोहिया, इतना नीक गाना गाए, एकदम मन खुश होई गवा है। अब आज दियाली आही सासू अम्मा, तो राम जी के भजन तो चलबई करी है। आजे के दिन तो राम भगवान जौन है अयोध्या लौटे रहे, तबहिन से तो दियाली शुरू होई गई मनउब। इतना खुशी का पर्व आए, त्योहार आए आज। कहा रहा इनसे कि फूलन से घर सजवाए दिहो, बढ़िया नीक लागी। ई देखा कौन लड़ी फड़ी लगवाए दिहिनी। अरे आज के दिन बढ़िया जौन है कि फूलन से सजवावे तो घर एक मंदिर लागे लागे। कहाँ गई हो? अरे पूजा पाठ के तैयारी कर लिया अब। आय, 8-9 बजे वाला है, चलो आरती वारती कई लियो चले। पूजा पाठ कई लई तो देखी फिर अम्मा कहिया मिठाई उठाई दे या बोलाए लई खाना वाना खाए कहिया, ई तो पूछिन ना हुई है। चलो पूजा पाठ कई लीन जाए, लड़िका कहिया बोलाए लियो, सब जने अपन नहाए धो कपड़ा उपड़ा चेंज कर लियो, पूजा पाठ कई लीन जाए। अब अम्मा कहिया बोलायो नहीं ना। एक बात बता पहले, नहाए धोए के तो तैयार होई जाइए, तुमसे नवलखा हार मंगाए नहे लइके आयो, आय? काव पहिन के हम तैयार होई, काव पहिन के हम पूजा पाठ करी? बजट बहुत हिलाए डारे दियालिन कहिया, इतना घर सजवायो है, इतनी सामान खरीदे है, साड़ी कपड़ा लत्ता खरीदे है, इतनी मिठाई बंटवावे खातिर खरीदे आए डारे है, आय? कहाँ तक का बजट होई जाए, औरो सब चीजें ध्यान दिया के पड़ती हैं, आय? पगलाए गई, दिमाग में ठिकाने है कि नहीं है? सोना का भाव पता है कितना रेट चल रहा है? नवलखा हार तुमका चाहिए, अबे करवा चौथिन मइहाँ तो तुमका हम मंगलसूत्र देवावा है। तो करवा चौथ में देवाया है ना? आय? सोना का रेट बढ़ रहा, उ तो हमहू का पता है। अब दियालिन कहिया तो कुछ पहिर के ओढ़ के करबै कि ना करबै कि वही करवा चौथिन वाला पहिर ओढ़ लियाबै? तब का भवा है? सोना का रोज रोज खरीदत का? जौन करवन मइहाँ पहिरे रहे मंगलसूत्र, लाइन न है, वह पहिर के अपन साड़ी कपड़ा लत्ता जौन 10,000 के लेवा है, वह पहिर के कइ नहीं सकत है। दियालिन के दिन कलेस करब जरूरी है, हैं? अरे बड़की भौजी उनका, मंझली भौजी उनका देख लियो, जौन कुछ नहीं ज्यादा उनके पैसा कौड़ी दौन, कितनी खुशी से सब जने दियाली मनाए रहे हैं। नहीं तुमका विश्वास तो चलो हमरे साथे, चलो तुमका देखाई। अरे हमरे इतना भरा जरा भगवान सब कुछ दिहे लिहे हैं, लेकिन खुशी का नाम मइहाँ कुछ नहीं। जीरो हो तुम, जीरो। कलेस करे में नंबर 1 की मेहरिया हो, नंबर 1 की। हमारे महतारी बताओ, त्योहारनो मइहाँ अपनी सास का नहीं पूछ सकतू, बोलाए सकतू है, हैं? हमरे सबेरन से आज गुस्सा ही चढ़ी है, नौलखा हार लाए के दई इनका। ठीक है, तुमका तुम्हारी महतारी प्यारी है तो तुम बोलाए लियो, खवाए पियाए दियो। ठीक है, हम पिज्जा ऑर्डर कर दीन है, वहाँ सब जने खइहैं, खाना फाना बनावे हमसे नहीं सपरत है। हाँ, पिज्जा ऑर्डर करबे करियो, तुमसे का सपरता ही है? खाली शोबाजी सपरत तुमसे, शोबाजी, और कुछ नहीं सपरत है। चलो पूजा पाठ कइ लियो तो हम जाई अम्मा का बोलाए लाई। पूजा पाठ तो हम ना करब, ठीक है, हमका हार नहीं लेके आए हो, हैं? हम ऐसे पूजा पाठ ना करब। बड़ी जिद्दी मेहरिया है यह। अब बतावा भला, इतना घर द्वार सजवाए, इतना तैयारी करे है, मिठाई सिठाई लेके आए बांटे खइहाँ, अब पूजा पाठ ना करी है? हाँ, ना करब पूजा पाठ है। तुम्हार गर्ज हुआ तुम कइ लियो जाए, हम मंगावा रहे कि हमका हार लेके आओ, कैसे कइ ले पूजा पाठ? यही गाड़ी पे हम बैठी रहब, जाओ तुम करी आओ जाए पूजा पाठ। ये मेहरिया से तो हम हार ही गए। अच्छा तो 1 मिनट आ हमरे साथे आ इधर, तोइका हम देखाई चलत दियाली कइ बिते मनाई जाती हैं, हैं? सब कुछ पहिने ओढ़ेन से नहीं दियाली मनाई जाती हैं। का देखाई, का दिखा चले, का है दिखावे कहा थो? दिखाई चले कि बिना पैसा ना के, बिना खर्चा के खुशी कइ बिते मनाई जाती हैं, खुशियाँ कइ बिते होती हैं घरन मइहाँ। चलो आप देखाई चले तुमका। कौन खुशियाँ आही कि बटोरी लीना है? भला हमारे घर में इतना वीआईपी, इतना पैसा कौड़ी भरा है, तौन एको खुशी नहीं मिल रही हमका, हैं? हमका हार तक का नहीं आवा है। और जइके घर में गरीबी छाई वही का कैसे खुशी मिल जाई? हमहू तो देखी चले भला। आओ तुमका हम देखाई चले, आओ। सासू अम्मा खा ली, देखन तुम्हारी ताई जलेबी बनाए के लावा है। खा ली सासू अम्मा, मंझिला लइके आई जलेबी। बड़की जिज्जी लिया मीठे गुलगुला खा लिया। हम तो बच्चे कुछ नहीं बनावा, वही जौन है कि कचौरी बनावा है जौन खाए हैं बहिन। अब बस ई आलू फ्राई कर लीना, पूरी बनावा है। और बता मंझिलौना, काम धंधा ठीक चल रहा? खाए ले कचौड़ी, खाए ले, तोरे भौजी बनाई सी। हाँ भैया, काम धंधा तो इस साइत ठीक चल रहा हमार। छोटकौना का फोन करे ना, छोटकौना नहीं आवा है। ले लड़का, ले जलेबी खाए लिए, लिया। बड़की जिज्जी, तुम हमरे घरे सेम डिजाइन का रंगोली बनाए, एक्कै तरह के, एक्कै तरह का अपने घर में बनाए, एकदम सब मन खुश होई गवा है। लागत आज देवरानी जेठानिन का प्रेम। बस कमी खल रही तो छोटकिन के खल रही। काश वहाँ साथे रहते अपने अम्बीरी पहिया, वही का इतना घमंड है, इतना घमंड है कि वह हमरी पंचन कइती चितावा नहीं चाहत है। कालिन कई दिन रहे वही का कि त्योहार है, चली आवत जाए बच्ची, साथे न मनाई लीन जाई। लेकिन भैया वही का तो वीआईपी बने का बड़ी शौक है। का करे के बड़की जिज्जी, छाड़ो ना। हाँ, नहीं तो एक ना एक दिन मनइन का पैसन का घमंड जरूर चूर होत है। अरे छोटकौना, बैठ हुआ, आ देख, सबका खाए पी रहा है। देख लिया नानी, देख लिया अपनी आँखिन से, यह हुआ तो खुशी, असली खुशी। पैसा कौड़ी ना होते हुए भी कितनी प्रेम से सबका बनाए खाए रहा साथे, और साथे मिले त्योहार मनाए रहा दुई घर। खाली एक हमहिन छटे छटे रही तो वह कही की वजह से, तोहरी वजह से, तोहरी। का देखी, ई तो शुरुए से देवरानी जेठानी दोनों एक्कै साथे मिली रहती, मिली भगती रहत है, खाली हमहिन का छांटे रहती हैं। जा छोटका, का कहतू, हम कालिन कही दीना कि त्योहार है, दियाली है, साथे मिले तीनी देरानी जेठानी मनावा जाई, लेकिन तुम्हरे अम्बीरी पा इतना घमंड है कि हमरे पंचन के बात का कबो सुने है? ई का सुनिहैं भौजी, इनका तो नौलखा हार चाही। जब तक नौलखा ना हार आई घर मा, जब तक ई पूजा ना करिहैं दियालिन के दिन। वहाँ इनका देखावे लान हाथ पकड़ के, देखो असली खुशी ई होत है। नौलखा हार ना कि पैसा कौड़िन से नहीं जौन त्योहार मनावा जात है। हैं? गरीबी मनई पली बढ़ी के त्योहार मनाए सकत है। त्योहार के लिए पैसा जरूरी नहीं न है, दिल जरूरी, दिल खुशी जरूरी। असली खुशी ई तिनम मिलत कि जौन चार जने साथे बैठ के त्योहार मनावें, अच्छे खुशी से खाएं, राजी नामा से रहें, ई त्योहार होत, ना कि अपन ताजमहल की नाईं घर देखावें सजाए के, और ना कि मिठाई देखावें, ना कि साड़ी कपड़ा लत्ता देखावें, ना कि हार देखावें। बड़के भैया, ए भौजी अम्मा, हमका माफ कर दियो। बड़के भैया, तुम तो हमका फोनो करे रहे, लेकिन काव करी, हम ई घर मा अतना व्यस्त होइ गए न, ई की तैयारी मइहाँ कि पूछो ना, तबहिनो इका डिमांड खतम ही नहीं भई। हम अपने भैया भौजी, अपने महतारी के साथे त्योहार नहीं मनाए सके, नहीं के मारे हमका माफ कर दियो। अरे, ई का कहत छोटकौना? सही तो कहत छोटकौना, अपनी मेहरिया के चलते ना आज अपने भैया के साथे बैठ पावत, ना अपने भौजी के साथे, ना अपने महतारी के साथे। असली खुशी तो भैया सबके साथे घर परिवार के मिलत है। असली खुशी पैसा से नहीं तौली जाए सकत है। जौन खुशी हम सबके साथे त्योहार मनावन है, भले हमरे पंचन के पास भगवान वत्ता अमीरी नहीं दिहे, लेकिन दिल जरूर अमीर है भैया। लेकिन काव करी, छोटका सबका उहार है। तुम्हरे छोटका का मुँह इतना चलत कि काव करी, हम पंचन का हिम्मत नहीं परत कि तुम्हरे दुआरे हम जाई। अब आई गए छोटकऊ तो रोओ ना, आज त्योहार का दिन हुआ, बैठो, खाओ, पियो, त्योहार मनाओ सबके साथे। अब हम तुम्हरे हाथ जोड़ित है, हमरे नजरन के सामने से चली जाओ चुप्पे, चली जाओ, गेट आउट। देख लियो, आज त्योहारे के दिन ऑर्डर करके पिज्जा मंगाए के खाए रही। हमरी पंचन के खातिन कुछ न बनाए चुनाए के धरिस, न हमरी महतारी का कुछ पूछी सकी है। देख लियो बड़की भौजी, मंझली भौजी, उनका काव काव नहीं बनाइनी। अब बताओ भला, ये आज के दिन खाना रसोइया चूल्हा नहीं बारिसी, ये त्योहार मनावे चली नौलखा हार पहिर के। हमरी महतारी के झूठी न को नहीं पूछिसी, काव खाई, पिज्जा खाई, हाँ, पिज्जा खाए के दियाली मनाई। हे जी, हमका माफ कर दियो, आज हमरी आँखी खुली गई। आज हम जान गए कि असली खुशी पैसन से नहीं जीती जाए सकत, असली खुशी तो दिल से आवत है, मन से आवत है, सबके साथे बैठ उठ के आवत, सबके साथे बोल बतलाए के आवत है। पैसा माने कुछ नहीं, जीरो है, पैसन से खुशी नहीं खरीदी जाए सकत है। हम तो सोचित रहन हमरे लगे पैसा है तो हमरे लगे खुशी न खुशी है, लेकिन आज सबका देख के हम जान गए कि नाही, पैसा मीन्स जीरो। पैसा है तो का भा, खुशी थोड़े को लाई सकत पैसन से। आज के बाद ही हम प्रॉमिस करित, हर साल हम दियाली अपनी दोनों जेठानिन के साथे, सास के साथे, सबके साथे मनाउब। हमरे लगे इतना सब कुछ होते हुए भी, इतना पैसा कौड़ी होते हुए भी हमरे घर में कलेश बनी गवा। आज दियालिन के दिन, इतना बड़ा त्योहार के दिन, बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, उनके घर में पैसा कौड़ी न होते हुए भी कितनी खुशी से त्योहार मनाए लिहिनी। आज हमरे घर में कलेश होइगा, इसे बड़ी दुखी के बात का होई सकत भला? हे भैया बाबू हो रे, देख लिहा, कहा ते नहीं, असली खुशी पैसन से कबो नहीं जीती जाए सकत है। पैसा कौड़ी अमीरी चाहे जितना रहा है, अगर मनई का त्योहार खुशी से मनावे का बिना कलेश के, तो मनई गरीबी में यहाँ खुश रह के त्योहार मनाई सकत है। अमीरी गरीबी से त्योहार का कौनो फर्क नहीं पड़त है। भगवान का चाहत है? भगवान का कुछ थोड़े चाहिए कि घर के साज सज्जा सही चाहिए कि कपड़ा लत्ता महंगा चाहिए कि हार चाहिए, कुछ न चाहिए। भगवान का तो खाली भाव के भूखे हैं भगवान। हाँ, भाव के भूखे हैं, उनका कुछ वीआईपी से मतलब नहीं रहत है। बिना पैसा कौड़ी वाले मनई आजकल बहुत बड़े भक्त हैं भगवान के, हैं? तो इतना त्योहार मनावत जा सब जने, चाहे गरीबी हुए, चाहे अमीरी हुए, बस भाव हुए के चाहिए, भगवान के प्रति श्रद्धा हुए के चाहिए, बस ये। तो देखे बहिनी, यह स्टोरी के माध्यम से बस यही समझावे के मतलब रहा, दिवाली का त्योहार है, इतने अच्छे से, प्रेम से, श्रद्धा से, भाव से मनाओ। एक चटारी नहीं नए कपड़ा आई जात है, और नहीं जौन है घर में अच्छे से साज सज्जा होई पावे, साफ सफाई कर डारो, लिपाई पोताई कर डारो, हैं, जौन तुम्हें रूखा सूखा रहे बनाओ, खाओ, खवाओ, घर भर खुश रहा, दियाली मनाओ, एक ठे दियो जलाए दिया है तो भगवान खुश होई जइहें, लेकिन प्यार से, प्रेम से, श्रद्धा से। बाकी दियाली मनावे खातिर पैसा कौड़िन के कुछ जरूरत नहीं रहत। अगर दाली चावल बनाए के तुम दियाली एक दीपक जलाए दिया तब ही ना भगवान खुश होई जइहें, भगवान के नाम से दीपक जलाए दिया। बाकी आप सब लोगन का ये स्टोरी कैसी लगी भैया बहिनी, और जरूर कमेंट करके बतावत जाए। और आप सभी का दिव्या आरबीएल पूरी टीम की तरफ से इतना बड़ा त्योहार है दीपावली का पर्व, सबका बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। अब भगवान जौन है राम, श्री राम आप सबकी मनोकामनाएं पूरी करें और लक्ष्मी मैया जौन है सबके घर में धन भर दिए भाई, और घर धन भर दिए। लक्ष्मी मैया कबो जौन है आप लोगन के घर से ना जाए, हमेशा लक्ष्मी मैया आप सबके घर में कदम रखें, बनी रहें और घर धन धान से भर दिए। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। तो सबके भाई जनमन के जौन भूल चूक से पाप होई जात हुए, सबके धुल जाए भाई। ये दीपावली कहिया राम भगवान सबके पाप जौन है धुल दिए, सबका क्षमा करे जौन गलती होई जात है छोटी मोटी भाई अनजान मइहाँ। तो मेरी पूरी दिव्या आरबीएल टीम का भी आप लोग दुआ दिए जाओ कि हमारी पूरी दिव्या आरबीएल टीम, पूरा चैनल आगे बढ़े आप लोगन की दुआ से, आशीर्वाद से। बस यही मनोकामना हमें चैनल के लिए आप लोग करो भाई दीपावली में। इतना बड़ा पर्व है, तो आप सबका बहुत ढेर सारी शुभकामनाएं पूरी टीम की तरफ से। और बस का कही, आप लोगन का ये वीडियो कैसी लगी है जरूर कमेंट करके बतावत जायो। अब वीडियो में यहाँ जौन भूल चूक हो जात हुए आप लोग जरूर माफ करत जायो। बाकी तो वीडियो हमेशा आप लोगन का पसंद आवत है, ना कोनो दो राय नहीं ना। और दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़ा करत हुए, प्लीज हाथ जोड़ के निवेदन है कि दिव्या आरवीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया करें भाई, और लाइक कर दिया करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करें। एसे हमका पता चलत है कि आप लोगन का वीडियो कैसी लगत है और हमें लोगन के गाने कैसे लगत हैं, सब आप लोग जरूर बतावा करें, तो ताकि एसे बहुत मोटिवेशन मिलत हम लोगन कइहाँ। बाकी तो आप लोगन का वीडियो पसंद आवत है, आप लोग बतावे करत हो। हाँ, एक बहिनी कइहाँ कल से कमेंट आ रहा है, देखो हम उनका स्क्रीनशॉट लगाए दे रहे हैं ना। तो इन बहिनी का नाम है साधना सिंह और लिखिन ना कि मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ, प्लीज बताओ ना तारीख कब आओगी। तो ये जौन बहिनी है, ये कई दिन से कई मैसेज, कई कमेंट कर चुकी हैं कि आप कब आओगी, हमारा ये गांव का नाम है, अपने एड्रेस भी दे चुकी हैं। तो बहिनी, ऐसा पॉसिबल नहीं है, एक इवेंट कभी रखा जाई, जल्दी से हमारा टारगेट पूरा हो जाई तो आप सबसे जरूर हम मिलबे, पूरी टीम मिली, आप लोग टेंशन न लिया जाओ, सबके साथ हम लोग मिलबे। और बाकी एक लोगन से मिलना पॉसिबल नहीं है बहिनी, माफ़ी चाहित है आपसे, सिंगल नहीं मिल सकित है। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। कई आप कमेंट करे हो, बहुत अच्छा लगा है, बहुत प्यार करते हो, आप बहुत बड़ी फैन हो मेरी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद वही के लिए। और अपर्णा बहिनी वाजपेयी कल पूछिन ना है वीडियो में परसों कि आप लोग दिवाली कब मना रही हो, तो दिवाली कल 20 तारीख की असली दिवाली है। और वीडियो तो आज आ गई है, बाकी दिवाली तो कल 20 तारीख की है। और आप लोग कब दिवाली मना रहे हो, आप लोग जरूर कमेंट करके बताओ जाए सभी बहिनी भैया और कि 21 का आप लोग दिवाली मना रहे हो कि 20 का मना रहे हो, जरूर कमेंट करके बताओ जाए। बाकी हमरे यहाँ 20 की दिवाली है। यही के साथ बहिनी भैया और दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय और सभी को हमारी दिव्या आरवीएल टीम की तरफ से फिर से हैप्पी दिवाली।